आज मौसम बड़ा बेईमान है, बड़ा बेईमान है आज मौसम। अम्मा ओ, काया है? तुम्हारे लड़का मुंबई जावे के कहवत रहे। अच्छा, कवे? कल सवेरे की जावत कहत रहे अम्मा। अच्छा दुल्हन, तो सुन, पूड़ी पकवान बनाहे दे जाए के, बढ़िया बढ़िया पुड़िया निकाल दे और पनीर की सब्जी बनाहे दे। और जा बढ़िया बढ़िया मिठाई बना के रख दे, सवेरे के रख दियो, रास्ता में खाए ले। हाँ अम्मा, जावत हूँ, बनावत हूँ। हाँ दुल्हन, तू तब तक बना, तब तक मोहल्ला की सारी औरतन ने बतावे के आवत हूँ कि हमारा लड़किवा जात है बम्बई नौकरी करवे खातिर। अरे तो अम्मा, मोहल्ला में बतावे की कहा जरूरत है? काहे बताने की जरूरत नाने? तू तो जानत ही है, एक तो अपने मोहल्ला की मेहरिया कैसी है, जब इनके लड़का जावत है बम्बई दिल्ली तो सब पूरे मोहल्ला में ढिंढोरा पीट देते हैं। और मैं, तू कह रही है मैं ना बताऊं, तू चुप्पे जा, अपना काम कर, मैं देख लूंगी मोहे का करना है। यहाँ बड़ा अम्मा बन के मोहे बतावे चली है, अम्मा कहा करनो है, का ना करनो। जी बुढ़ंचो हमेशा उल्टो ही बतराही। ठीक है अम्मा, जाओ बताया हूँ। काय आए, ये अम्मा कहाँ चले देही सवेरे सवेरे? अरे अम्मा जावत है पूरे मोहल्ला में बतावे है कि तुम बम्बई जावत हो। जे अम्मा हमारी को कम थोड़ी ना है, मोहल्ला की कोई मेहरिया ते कम थोड़ी ना रह सकत है अम्मा, पीछे तो ना रह ले। अच्छा सुन, वो हमारी कपड़ा फपड़ा धर देखा बैग में, हमारी तैयारी बनाई तो। हाँ, रखत हूँ। अरे हे, का भयो, काहे इतनी उदास होए रही? कुछ ना हुआ, हम तो जा मारे उदास होते कि तोरे बिना हमारा मन कैसे लागे इतने दिन। हाँ। अरे तो मोर बाबू, तू काहे टेंशन लेवत है? मैं तोहे रोज फोन कर रहा। अच्छा सुन, अब मोहे खुशी खुशी भेज, ऐसे उदास रहे तो मैं कैसे जा पाई हूँ? ठीक है, लेकिन तुम मोते रोज फोन पे बात करे। अरे हाँ मेरी गुलाबो, हाँ। अरे लड़का, वहाँ सब तैयारी हो गई जावे खातिर? हाँ अम्मा। अम्मा, आशीर्वाद दिही कि बम्बई जाके हमें बढ़िया नौकरी मिल जाए और काम करे हैं बढ़िया। अरे खुश रहे मोरा लड़का, मोरो आशीर्वाद तो सदैव तोरे साथ है। ठीक है अम्मा, तो मैं अब जावे की तैयारी बना लेतू। अच्छा ठीक है अम्मा, तो अब हम चलत हैं, तुम अपना ख्याल रखियो हो। ठीक है मोरा लड़का, अच्छे ते जहियो। और सुन, रोज तू फोन करे है तो मोते हूँ बात करियो, जो नाने अपनी मेहरिया मेहरिया ते ही बातन में लगो रहे। अरे नहीं नहीं अम्मा, हम पहले तुमन को ही फोन लगाए, तुमन ते ही बात करें अब, ठीक? सुने रहे, हम बता ही देते, पहले हमारे लगे फोन लगाइयो। लड़का वहाँ, पहले हमरे लगे फोन लगाइयो। अरे दादा, फंस गया हा, एक तरफ कुआ, दूसरी तरफ खाई, कहाँ जाऊँ अब? कहाँ कुआ खाई करत हो? पहले हमारी सुन लो, रोज लगे पहले मोरे लगे फोन आना चाहिए, नहीं तो तुम देख लियो। पहले मोरे लगे बात हो, तब अम्मा के खातिर लगाइयो। आहिरी, का फुसफुसात है मोरे लड़कवा के कान में? अरे कुछ नहीं अम्मा, हम का फुसफुसात। अरे मैं तोरी सब जानत हूँ, जरूर कोई महंगी धोती साड़ी मंगाए रही होगी, लाली लिपस्टिक मारे लड़कवा ते। है ना, लीपे पोते में तो तू सबन ते आगे है, और लाली लिपस्टिक, क्रीम, पाउडर यही मंगावत होगी मोरे लड़का ते। अरे अम्मा, हम कछु ना मंगावत हैं, चुप्पे रहे, मैं तोरी सब आदत जानत हूँ। वैसे भी तोरी ही सुनी, मोरी थोड़ी ना सुनी, तू जो सामान कहे वो ही लेके आवेगा। अरे अम्मा, तोरी ज्यादा सुनत है, मोरी कछु ना सुनत है ये। होई गई मोरी घर में महाभारत शुरू। ससुर कहूँ जावे के टाइम पे हूँ सुकून ना देवत जे। अरे अम्मा, हाँ, तू पूछ के देख ले, बिना पहली तनख्वाह मिलेगी ना तो तोरे लिए ही धोती साड़ी लावेंगे महंगी वाली। पर पूछ के देख ले, हमारो नाम तो बाद में ही लेंगे, तोरो नाम पहले लेवेंगे। अरे वो तो दिखावे के खातिर वैसे ही हमारो नाम ले लेगो, नहीं तो मन में तो तोरे लिए ही बस रहो। अच्छा लड़कवा, तो पहली तनख्वाह मिलेगी तो कौन को खातिर पहली साड़ी खरीदेगो, मोरे खातिर या अपनी मेहरिया के खातिर? सुनो, मोरो ही नाम लियो। अरे बोल लड़कवा, हाँ, मौन काय कुथाड़ो? एक मोरे खातिर साड़ी ले लियो बढ़िया, और एक अपनी कलीवा के खातिर, तोरी छोटी बहनी है, भूलियो ना वह। हम कछु ना जानत, जब तुम्हारी पहली पगार आवे तो साड़ी मोरे खातिर आनी चाहिए, हम पहले ही बताई देते हैं। देखा तो ये छुपकली है, कैसे बोलत है। ये लड़कवा, बोल, चुप काहे खड़ा है? मोरे खातिर ही पहली साड़ी खरीदना जब तोरी पहली तनख्वाह आवे। नहीं, पहले हमारी साड़ी, लाली, लिपस्टिक, पाउडर आवे ही पहले ही, हम पहले ही कह ही देते हैं। अरे चुप, पहले हमारी साड़ी आवेगी। नहीं अम्मा, पहले मोरे मेकअप का सामान आई, पहले हमार, पहले हमार। अरे चुप रहो तुम दोनों जने, ऐसा है आग लगे तोरी लाली लिपस्टिक पाउडर में। हम कहूँ जावे के ना करा है, नहीं तो सवेरे घर ते निकले ना पाए तो लाली चाहिए, लिपस्टिक चाहिए, साड़ी चाहिए, दुनिया भर की खटपट खटपट, दुनिया भर की फरमाइश सुनो पहले इनकी।